गोलू क पापा, ए गोलू क पापा। हाँ? अरे बाप रे। अरे का रे गोलुआ क मम्मी, ऐसे केउ झटका में उठावत है? तोहरे तनको चिंता फिकर बाय कि ना बाय, घोड़ा बेच के सुतत बाटा। कैसन चिंता रे? कैसन चिंता? अरे तोहे नाई पता बा, हमरे बहिनी के बियाह बा, कुछ खरीदारी करब कि ना करब? हले ले, 10,000 बा, जौन खरीदे क हो खरीद लेहे। पकड़ा अपन पैसा, 10,000 में ना होई गोलू क पापा। तू सोचला कि 10,000 रुपुल्ली दे के छुटकारा पाई जाए। रुका, हम लिखवावत है तोहे सामान, आ जाया अपना ले आया। बाप रे बाप, कितना सामान लिखवाए कितने की। रुको जरा, सबर करो। हला ला, पकड़ा, पेन पकड़ा, लिखा। बोला। 5 दर्जन चूड़ी। 5 दर्जन चूड़ी और? पाँच ठे लिपस्टिक। पाँच ठे लिपस्टिक? 200-200 की। 200-200 पाँच ठे लिपस्टिक। आईलाइनर। ई का होत है? आँखी पे लगाई जात है। जरूरी बा? हाँ, जरूरी बा। हमार अखिया कैसे सुंदर दिखी। Foundation. Foundation. Face powder. Face powder. Primer. Primer, उ दीवाल वाली, पुट्टी वाली? गोलू क पापा, होत है, कायदे से लिखा, तू जहाँ पर्ची थमइबा, वहूँ दे दे खुदे। प्राइमर। बिंदी। बिंदी। हमरे बहिनिया बदे दुई ठे साड़ी। अच्छा। हमरे माई कखे 2000 के साड़ी। हाँ, लिख देई, बाबू के धोती लिख देई, तोहरे चाचा के लुंगी लिख देई। हाँ, लिख दा, सही बाटे। अच्छा, तोहरे दादा के चश्मा? चुप रहा गोलू क पापा, जितना कहती उतना ही करा। हाँ, चल बोल, बोल फटाफट। गोलू क पापा, एके दुल्हन पायल अपना बदे ले, चांदी के। अरे बियाह भए 12 साल होइ गया, अब दुल्हन वाला पायल पहिनबू? हाँ? बियाह में सब हमार गोड़ देखी त कही इनकर कुछ नाई बाटे। हाँ, चल ठीक बा, दुल्हन पायल एक खे। हाँ, बिछिया चार जोड़ा। हाँ। और एक खे हार ले ले, और नाकी मा के एक खे नथुनी होइ गेल बढ़िया के सुंदर के, ऊपर के काने मा के एक खे होइ गे, तीन तलैया झुमका होइ गे, और एका खे कड़ा ले लिया, पातर, ढेर मोटा मोटा ना, पातर पातर, मिला जुलाई के 5 लाख होइ जाई। गोलू पापा। खत्म। हे गोलू पापा।